दइ द्यो ना। सासु झगरा जिनि मचाओ बलकी अलगे कइ द्यो ना। अलगे कइ द्यो ना, बलकी अलगे कइ द्यो ना। सासु झगरा जिनि मचाओ बलकी अलगे कइ द्यो ना। लइ ल्याव अपन लड़िका बाला अपने लंगिया कइ ल्यो ना। लइ ल्याव अपन लड़िका बाला अपने लंगिया कइ ल्यो ना। हमरे बाप के दमदवा हमरे वरिया कइ द्यो ना। हमरे बाप के बेसाहल दमदा हम्मे दइ द्यो ना। सासु झगरा जिनि मचाओ बलकी अलगे कइ द्यो ना। ओ सासु झगरा जिनि मचाओ बलकी अलगे कइ द्यो ना। अरे हमार अम्मा हो। अरे मटकनौ, ई तू रुआवत हियो, कवन बात परा हो? आँय? माई तुहें कौनो दुख दिहे हई? देख लेव बनवारी, साफ साफ कहित हन, अब हम दुबारा नाई तोहरे घर मा कदम रखब। जब से हम आयन है गउने, तब से तोहार महतारी दिनौ रात, दिनौ रात हमार करेजा खाए है। अब हम तोहरे घर मा नाई जाब। आपन बोरिया बिस्तर लइके अपने नैहरे हम जाइत हन। एतना जान राखेव, तू आपन महतारी लइके अपने घर मा राज किहव। हे मटकना, जब तू हम्मे छोड़ के चली जाबो, त हम तोहरे कारण जहर खाइ के या फसरी लगाइ के मरि जाबै, लेकिन हम जिंदा नाई रहब। एतना तू जान लिहो, जवन तोहार मांगी के सेनुर है, माथे के टिकुली है, सारा उजर जाई। एतना कसम धराइ देइत हन, तू ई गाँव छोड़ के, ई घर छोड़ के जाए नाई पइबो, एतना जान लियो। चलो, हम यही लागे जवन फैसला हुअत है, जवन माई से कहि के हम तुहें आपन हर हिस्सा देवाइ देइत हन, लेकिन तू घर छोड़ के जायव ना मटकना, जायव ना। तब ठीक है, चलो यही लागे जवन फर फैसला हुअत है, तवन अपने महतारी से फैसला देवाइ के ओकरे बाद में हमार चूल्हा चक्की अलगे करवाइ दियो, तब तो हम रहब, नहीं तो नाई रहब हम। ठीक है, ठीक है, हम चलित हन मटकना। तोहरे कारण हम जवन कहबो जवन कइ ढारब। अगर तू आसमान से तरई मंगबो तो उहो लाई के बनवारी तोहरे सामने हाजिर कइ दीहैं, पीछे नाई हटिहैं तोहरे नाता। माई हो, ए माई, कहाँ हियो? बाहरे निकर के आओ, निकर के आओ यही लागे। का हुए बनवारी बच्चा, का हुए? अरे तोहार मेहरारू आज हमें एतना मारिस है, एतना मारिस है कि सारा डंडा, सारा लकड़ी टूटि गई है। बताओ, बताओ आखिर केतना कवन सास बर्दाश्त करी कि 10 बजे, 12 बजे भर टेंगरी पसार के घर मा पसरी रहे। देख लियो माई, जवन तुहें कहे के हुए, तवन तू कहि दियो, लेकिन आज के बाद आइंदा अगर हमरे मेहरारू के ऊपर तू तपता जमायू, तो तुहें हम घर से बाहरे ना निकाल के रहन, तो हमरा नाम बनवारी नाई। एतना जान लिहो, जब से आई है, तब से ओका 2 दिन खातिर सुख नाई दिहु है कि सुख दिहु है, ठीक है? और आज के बाद बोलियो ना। ललका दखिनाही, काहे नाई दुलहिन तोहरे पसंद बोला थी कुछ? मने हम काव कहेन रहा इनके मेहररुआ के? कुछ कहेन रहा? हाँ बच्चा, बताओ हमें, ओतने के मुँह बरतान के सूतत रही तो यह तो कहेन है कि उठ के नहाई धोई के तनी ले जाओ शंकर भगवान के जल चढ़ाई दियो। और काव कहेन है? यही खातिर नाई चैलवा उठाई के हमें मारिन है। हाँ? काहे नाई कुछ बोला थी दुलहिन? या अम्मा, वहमे हमरे काव बोला जाई, वह हरकतिया हमरे पचन के घरा में हुअत है। जैसे तनिक भर होई, जैसे बूढ़ा लइके लुगरी खड़ी होइ जइहैं कि जाओ अब घर से निकार दियइत हन। यही मेर का करत ही, तब काव कहा जाई बूढ़ा, काव कही? तोहरे घर का फैसला हुआ, तोहरे ही तीनों जने निपटारा कइ पइबो। देख लियो बनवारी भैया, अगर तोहार मेहरारू नाई हमें बनाई के खियावा चाहती, तब अपन कोहरी भंडी ले लियो, ओकरे बाद में अपन अलगे बनाओ खाओ, काव कही। ऐसे आगे तो हमार कौनो चारा नाई है। हाँ, हाँ, हम तुहें नाई बनाई के खियावा चाहित हन। जब से आयन हमें कौनो चीज के सुख नाई दिहू कि कौनो चीज के सुख दिहे हुआ, समझियो? और हम तुहें नाई देखा चाहित हन। यही बीचों बीच में देवाल खड़ा करें, हम तुहें नाई देखब कब्बो कि देख लिया मरत ही कि जिंदा ही हो। ए बनवारी भैया, 9 महीना पेट में राखेन, दुख दर्द सहेन, लेकिन जब पाई गयो मेहरारू त महतारी भुलाई गयो। जब नीक करम किहे होतिउ, तब ना नीक पतुआ पाई जातिउ, बना बनावल पाई जातिउ, गुटकाई लेतिउ। जब नीक करम किहे नाई हो, त कहाँ से नीक पतुआ पाई जाबो? जाओ, आपन भंडी तू ठोक्या और आपन भंडी मोटकनी ठोकी। वहमें हमार कउनो गलती ना लगायो, ना आज के बाद हमसे तर तरकारी खाती कहियो, समझियो? आपन जाए के बर बाजार किहो। लेकिन बड़े जने, बुरा ना माना तो हमहू दखिनहा कुछु कही। तोहरही तो कुल हुआ, तोहरही अगुआ हुआ, समझियो? आगे आग लगाइ देती, पिछुआरे पानी लइके दौड़ते ही, नहीं तो वैसन हमार सास नाई ही कि गारी घुआ दियाई। हे बड़की जीजी, आपन जबनिया कंट्रोल में राख्यो, समझियो? एक ठू सास ही वकर कदर कई नहीं पावत ही तो हमरे काव कदर कई पाई? जब हमरन के तीन तीन चार चार सास ही, एक मर्दन के पीछे चार चार मेहरारू ही, हैं? तो हमरे काव कदर कई पाई? तोहरे यक्कै ससुर के पीछे यक्कै ससुइया ही, तो तू कदरवे नहीं किहू, आ हमरे कदर कई लिया भाई? बहुत धन्ना सेठे घर के आयु, जबान कंट्रोल में नाई करत ही कि जबान कंट्रोल में कई लिया। वहाँ से लइका लुगरी चल देत ही नैहरे। चुपा जाओ भाई, चुपा जाओ। तोहरे पचन के हम नाई बलाए हन कि तोहरे पचन आओ हमरे घर के मामला में टांग अड़ाओ। जाओ अपने अपने घरे जाओ, जाओ, कउनो जरूरी नाई है हमरे घर आवे के। आज के बाद आइंदा आयो ना, जाओ। जाई तो हन बड़े जने, लेकिन कब्बो, कब्बो बता दीथन कि तोहरे रोटी पे नुअन नाई आटी, इतना जान लिहो। जैसे हमरन के भगावा दुरियावत हो, वैसे दुरियावा भगावा जाबो। केहू के मोहारा पर पहुँचबो तो। हमरे तो जाइत हन। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तोहरे मोहारा पर पहुँचबे तब भगाई हो, कुकुरे लेखा। जाओ, जाओ यहाँ से, जाओ, जाओ, जाओ।